जा भागा, भागा। खाए ले आखियाँ आराम से खटिया तोड़त है। तो का करी, मचिया तोड़ी? कमावा न जाबा का अब? मना कहत ही गाँव रहे, बड़ा अच्छा लागत गाँव में रहे में। नाहीं, गाँव में ना रहे का, जा कमाए। कमाए जा तो का मिले? पैसा मिले। तो पैसा मिले तो ओसे का होए? शौक सिंगार पूरा होए। अरे, ओसे तोहार शौक सिंगार पूरा होए, हमार थोड़ी ना है। अरे, तो हमार शौक सिंगार पूरा हो, तोहका खुशी न मिले? वाह, पूजा आवत तो रही, लौटवाए दू, मना कइ दू, घरे हमरे जिन आवा करा, बात करत या खुशी मिले है। अरे, वो खुशी पूजा क बात ना करत ही। तो? कमाबे तोहार सपना न पूरा होए? अच्छा, हमार सपना पूरा तो होमे हमका का मिले, पहले बतावा तू। तोहरे जिंदगी का आराम मिले। आई का करत ही, हम आरामे तो करत ही। तोसे बात करे बेकार है, सही सही। तोसे बात करे बेकार है, सही सही। पैसा कमा जाई, इतना बढ़िया आराम मिलता है, का चाहिए? बहुत सरकत यह गाड़ी। जीजा, ईटा तो बिछा ना सकते तनी के। अरे हाँ, दुअरवा तलक अपने बिछवा देना ईटा। और का, बरसात में दिक्कत होत, तो गिर जा, गोड़ हाथ टूटन जाए। गेटवा बंद है। बुलावा। जीजा, कहो जीजा। खोलता ही ना आया है क्यों? ए यार, ओका खटखटावत है। अरे यार, खोल गया यार। कहो जीजा। ए, कैसे कैसे आदमी है? अब यार, हुआँ चला गया तू। अरे यार, रुक बे यार, कहत ही। अरे खोल बे यार, रिश्तेदार आए हैं तुसे यार। का दिन को नौटंकी करत बाटे ने? कहो। फिर यार, का यार, हे मुँह करे है, अब तू ही खड़ा रह, कतो जाया जिन। ठीक है। पता नहीं कैसा आदमी है ये। उनका लागत दिमाग को कुछ क्रैक बाटे का ये। का यार, पागल है का? हियाँ खोलत है, हुआँ जाता है, हुआँ खोलत है, हियाँ आवत है। हम ना पागल भैया, पागल तू है। जय राम। जय राम। चला बहरवा बैठा। हाँ, बहरवा अंदरवा का था? बैठा भी ठा, आवत है, सबके बुलाए देते हैं। कहो भाई खरा, पता ना का करत रही, चूल्हो में घुसे रहत हैं। तुहूँ तो ना बोलत रहा यार, गेट खोलता तू उल्टा सीधा। का बे? अरे सारे साहब, अरे आइए। पाए लागी जीजा। खुश रह बहन, दे। का कहा? कहा था खुश रह का, एक बार और दे। ना, ना, कुछ और कुछ कहा है। ए सारे, तोका उल्टा सुनाबे करत है। और दीदी भले बाटू? हाँ, भले ही। तू सब भले हा? हाँ, भले ही। माई कैसे हैं भैया? जैसे हम पहले नहीं वैसे बाटी, का हुआ भाई, कुछ चेंज होइए? तू बैठा है, बैठा रहा शांति से बस। कहाँ शांति नहीं है? दिमाग ढेर के ना खराब करा। बाबू भले हैं? ना है, मुंडा होइया है। काहे हमार दिमाग को खराब करे यहाँ तू? वैसे हाले चाल पूछत है। भले यहाँ दीदी, ये कैसे बोलत हैं? ऐसे रहबे करत हन। का भाव किरण के रिश्तो कतौ सेट भक नाय बे? ना भाव हो तो हमारे हाथ में दे दे आपकी। अरे यार, शांत रहा जीजा। सारे नहीं के कम से कम दू दू ना जीजा का बे, इसका बे, जीजा, जीजा। हम हो का, कावा, कावा। ढेर के दिमाग ना खराब करा, ठीक से बैठा रहा, अगर हियाँ बैठे के है। ए, मान ले, इनके नजरअंदाज तोका ना मया थी, उनके वजह से तोका मया लगा। असल में दीदी देखा गा है, अब देखा का होत है, पता लागे दू चार दिन में। चला ठीक है, और सब भले तो आपके घरे? हाँ, बस सब। ये हाला चाल लेबू, पानी पिए के लबू ना। लावत ही पानी पिए, कहाँ यहाँ तनी जुड़ा संथा ले, पनिया देत ही पिए क्या? लाई चार बाल्टी पानी और दे दोनों जने के ऊपर, जुड़ाई जाए, घर ठंडा आई जाए। अरे यार, टंकी हो, लाई चला बोर दे यार। अरे बर्फ आए लगी रगड़ दी। बात करत है यार, पता लेकिन नहीं बर्फ तोरे ना रगड़ब, इनके रगड़ब। तू शांति से बैठा रहा बस। हाँ, नहीं तो बर्फ खराब हो गई। हाँ। काहे कहू? अरे मैल वैल माला छोड़िए, बर्फ में लाग गई ना। अरे यार, इतना करिया ना है ना, ठीक है, रोज नहाई, दुई दान नहाई थे। के तू? और का? चेहरा तो ना लागत है। अरे यार, चेहरा से का मतलब है? पनिया हमका जिन दे, अपने भाई के दे। तोहका देते हो ना, यही हम बहुत चला है, पानी पी हैं। हाँ, ई बतावा। का बाटे? तोहार भाई, खड़ी भैया अगवा। पनिया देत ही तनी देरी। कहत ही? का बाटे? तोहार भाई भौजी आए हैं, पेठा लेके आया है। हाँ। हमरे जीजा आवत है ना, गुड़ लेके आवत हो। जो रहे उहे तो देबे, बतावत हा। मतलब तोरे भैया यहाँ तो पेठा रहा है, हमरे जीजा आवत है तो गुड़ रहा तुमके बताई मैं। अरे भूखी रहे है जन्माष्टमी ना, उहे लाग धरा रहन है, बचा रहन है। अच्छा। जब गुड़े लउबे करता पानी पिए तो कहूँगा भाई हम जाब खरीद ला मिठाई का। अबे सारे घरे से खाए के ना आया है का? अच्छा, हमार भाई खाता खाए दा, शांति से बताए देत ही। का मुँह न सियत है का? तू ऐसे कहत है? काहे बिना इस तरह कहता है तू? खोरिया खाली होई है। तू जात है, इसे खाली कर देत है का? घर तो है? घर नाही, जो पनिया पिए के लाग देत है मिठाइया ऊ। तू बैठा तो कोनो काम ना कर, मोबाइल जा चार्ज लगाई दे। बैठ गया, नीक मेहरारू देखते ना, बस फट जाते हैं। नहीं, तू जा सटा, तू यो कहती चला, हम आवत ही वो कहती। अच्छा, बैठी रहा, ले जाए खाना पीना खियाबू अंदर। चला भौजी, आओ, चली अंदर में। ते कहाँ जाता अबे? हाँ? अरे यार जीजा, घरे में। घरे में ना, पहले ही बताओ। का? अगर तोरे बहनी रिश्ता न तय बाद हमरे हाथे में देते। दीदी! अरे चुप रह ना, मैं मारा फूट जाबा वहीं। हमका जीजा हड़कावत हा। कह दिन, एक ही मुहारा सिंह जा। का बात है कि तुम लोग बिगड़ा था हमरे भैया का? कहा तही का होती कि एक ही मुहारा, एक ही जतकान के हुमुर जाता है। नहीं, झूठ बोलता है, कहा था अगर तोरे बहनी के रिश्ता न तय हो। हाँ, तो बतावा, कूलर दे दे, बताओ, कम उल्टा सीधा कहता ही हम। सारे के कूलर दे के बताओ, का दे, पंखा दे दी। ना, तू कुछ जिंदा ठीक है। जब तय होए तब देहा, अबे तय ना भा है। अच्छा, ठीक है, जा। यार, नहीं, ये बड़ा चालू है। ए साले न कंपनी वाले डाटा केबलवा छोड़ दे लागेन। चार अंगुर बाकी है। अब तीन अंगुर बाकी है। कहो भाईकरा, भाईकरा। का बे? हियाँ आवा। का भा? चार्जरवा छोट पड़त है। अरे यार, मूस काट दीस का यार? हे, दुल्हन के घोड़ी। का बा? जाना मरिए जा, बेडे पे लेटाए के ओकरे सुई भोंके चलता है। तो आपे लगाए लेवा करा, हमका जिन देवा करा। एक घंटा से हे मोबाइल लगा, हम कहते तनी एक ये उठा दे इसे पिछुआ, ओकरे बाद आराम से ऐसे भोंक दे, होइए। एका यार, हमें सुधिन ना है। ये सुधिन ना भकाई के। दिमाग से काम करा करा। कैसे चक्के में चला आया भैया? या नहीं जौन बाटी दीदी। का भा इनका? मोबाइल लेवासी बाटी। अरे तो खरीद दे होते आ। तो पैसवा ना आए ना, ना। आए भैया, अबे जौन लइगे रहा 10,000 का होई गे? या नथुनी बनवाए लेहे बाटी लइ जाए के। मतलब खतम होई गे जौन लइगे रहा? खतम होई गे, 5,000 होए दीदी, दे दे बस। का हो, का होता है? कुछ ना, का होता जीजा। अच्छा, तोहरे सब किया कहते कूलर को पैसा आइटम रखा रहता है? असल में यार, कूलरवा ही ना है ना हमरे, तो का बताई। हम तो जान ला भारत के एक अच्छा नागरिक है, अगर ये सब रखा रहा तो जान ले। अच्छा। हाँ, जैसे मतलब यार, कूलर के ऊपर, बेडे के ऊपर, ये सब रखा रहता, जान ला भारत बहुत अच्छा नागरिक है। हाँ। चला चली घूमे हम तू। चला ठीक है, चलते ही। तनिक जरूरी रहन। चला, चला, चलते ही। दीदी, अनहे 2 मिनट में आवत है। सारे साहब, माँ धान देले, कितना चौचक धान है। अरे यार, ऐसी नीक तो हमार चेहरा है यार। तोहार चेहरा? का? ये जवन छत बल्ला है, ये लगाए है, ये ना। अरे, एका ऐसे देखा, यही चेहरवा पे ना, हाँ। लड़की मर मिटा थी। अरे, जब कबो नहावे ना, तो मर मिटिए है ये। अरे यार, उस तरह ना आए। हाँ। हमरे नाम के सिंदूर, हाँ। अपने मांगी में डाले बिना ना, हाँ। सिंदूर लेहे ले हमरे पीछे टहरत ही। लड़की? हाँ यार। कहो। हाँ। ए मतलब यार, तोहे दीदी बियाह ना होता, उन्हों ले टहरत हुई के पीछे। तू यार, यह लंठाई करत है, अच्छा नहीं लागत। कौन लंठाई करत है? बात सही कहत ही ना हम यार। तू आप धान देखा, हम चलत ही। कहाँ चलता है साले लेके? रुक पहले साले के। अरे यार, घरे यार जाबे, जल्दी में ही। जल्दी में नहीं भाई, साले भाई, मारा गिरा साले के। हम दीदी से बताऊ दे। फिर सारे दीदी के नाम ले तू। तो हमका जाए दे। यार, एका का बताई सारे का? तो का करे आवत है, का करे जाए लागत है तू? अरे, वो इमरजेंसी काम रहन। कहो, हाँ? इनके दीदी से डरात है का तू? डराइत ना बे। ए, जब देखा तब दीदी से बताई दे, दीदी से बताई दे, ये तो करत रहत हैं। डराइत ना है, थोड़ा भयानक लागत बस हमका। भयानक लागत? और का? यो बताओ। सर भाग जाता है, देखता है। आओ चली घरे, का करबे? चल।